गदेलो, आज तोहका सबका पढ़ावा जाए एक्सीडेंट। का पढ़ावा जाए? गुरुजी, एक्सीडेंट। गुरुजी, एक्सीडेंट। ई का बा रे? एक्सीडेंट? का लिखा है यहाँ? एक्सीडेंट। गुरुजी, हम समझ ना पाए, हम एड़ी वाले ए का सा जान लीन। चला ठीक है, कौनो बात नाहीं ने। और आज के जमाने में देखत है हम, दुई चक्का, चार चक्का, तीन चक्का, 10 चक्का से जैसे सब चलता है रोड पे, एक्सीडेंट बहुत होती है आजकल। तो यही के विषय में तोहका सबका आज हम समझावे चलता है कि हमका सबका चाहे गाड़ी से रही, चाहे जैसा से रही, चाहे साइकिल से रही, तो रोड पे कैसे चले चाहिए, अपने घरे से चल के हाईवे पे कैसे चले चाहिए, ठीक है? गुरुजी, बात तो ठीक कहा था, का जरूरी है हम हाईवे जाई? शॉर्टकट रास्ता के जा सकी थी। अबे हरामखोर, गाड़ी लेके शॉर्टकट रास्ता कहीं जाए, बता, बता तू। गुरुजी, हमरे ना गाड़ी है ना साइकिल है, हम पैदल जाए के बात करता ही की? हाँ, तो जेकरे गाड़ी है, साइकिल है, जे रोड पे चलत है उल्टा सीधा, उनके हम बात करता ही, वही समझावे चलता ही, ठीक है? बात तो ठीक है गुरुजी, आप बतावा। ओसे हियाँ हाल चाल नहीं हम पूछत ही, जौन समझावत ही ओकर सिर्फ सही सही जवाब दे करा, समझे? उल्टा सीधा नहीं। ई आय अपन प्रतापगढ़ से अमेठी हाईवे रोड। का बा बना है ई अभी? गुरुजी, तो भैंसी की रीढ़ की हड्डी आटे। मोतीलाल है तू? तोका भैंसी रीढ़ की हड्डी लागत है ई? ई हाईवे रोड बनाए है। तै बता बुधैया, ई का बाटे? हाँ गुरुजी, या व्हाइट बोर्ड। अबे कलयुगी गदेला, ई मानत है व्हाइट बोर्ड आटे। हम ई बतावत है कि ई या हाईवे रोड गा है प्रतापगढ़ से अमेठी। अभी देखा हियाँ। गुरुजी, हाईवे दुई बिस्सा हमका जमीन देवाई देते, हम दुकान कइ ली थी। ओका यार, हियाँ में का हाईवे रोड बनाए, समझावे भी ना कि एक्सीडेंट कैसे होत, कैसे हमका चले चाही। हियाँ है दुई बिस्सा जमीन लेबी ना तोका हम बनाए हियाँ का। जैसे मान ला ई हाईवे रोड से अपने गांव कती रोड आए बाटे, और मान ला हमका अपने गांव से निकल के हमका गाड़ी से जाए के है दुई चक्का से, तो जैसे जाए के हमका हियाँ से, अब हियाँ मोड़ है तो हमका कैसे मोड़े के बतावा? गुरुजी, गाड़ी में हैंडल ना बा का? हैंडल है यार। अरे तो गुरुजी, हैंडल से मुड़ा जाए और कैसे मुड़ा जाए? मोतीलाल, तू कुछ ज्यादा ही बोलत है। हैंडल से मुड़े महू जानते हैं, लेकिन हमका कैसे मुड़े का, एक ध्यान से सुना, समझा? हमका गाड़ी हियाँ मोड़ में दूसरा गियर में गाड़ी कइ के हमका फिर आराम से अपने बाएं मोड़े के है। और बाएं मोड़े के बाद यो ध्यान दे के है कि सामने वाला जौन गाड़ी आवत है, वो कबो कभार अपने दहिने से चढ़ के मोड़त है। वो एमने के मोड़ पे गाड़ी सब एक्शन में मोड़त है, ठीक है? फिर हमका आपन तीसरा गियर लगाई चले के है। गुरुजी, गाड़िया लेके थोड़ा और अगवा जा। का भा? गुरुजी, थोड़ा अगवा जाबे। हाँ, चला, आइए, का भा, बतावा अब। गुरुजी, ही बाएं हथवा देखा, 64 44, हम बेरन डाई, हमारे अखुआन है नाई। अजीब में नहीं है यार, तोका हम समझावत है रोड पे कैसे चले के है, तू बाएं हाथी दाहिने हाथी गाड़ी देखा, बेरन डाला है। अरे यार, जहाँ डाला तू जा हुआँ देखा, हियाँ तोका हम का समझा, देखा, ध्यान सुना पहले, ठीक है? अब गाड़ी हम जब हियाँ लेके आए, जब हियाँ हम हाईवे से, जब हाईवे आप पहुँचे वाला है, तो हमका हियाँ गाड़ी पहला नंबर रोक के कुछ देखे का अपने दहिने बाएं। हाँ गुरुजी, दाएं बाएं देख ले के है, कौनो पानी गुंटी है कि ना, जना पान खाए ले तब जाए पे आराम से। तोका यार, हियाँ हम दहिने बाएं रोके समझावे भी ना यार, तू ऐसे सब नहीं यार, पढ़बे समझबे त कैसे तोहार सब काम चले, बतावा यार, ऐसे गाड़ी चलावे तू सब? गुरुजी, हमका दुई चक्का चार चक्का थोड़ी चलावे के है, हमका ट्रेन चलावे के, ओमा कौन दाहिने बाएं देखे के होत है? आप जाए तो सीधे लाइन पकड़े। ऐसे नहीं का होती, ट्रेन चला लेन जात है, ओहू में देख रेख करे के होत है। मान ला घरे आए रहबे, गाड़ी घोड़ा न चलबे के नहीं। हाँ गुरुजी, चलाउब तो। हाँ, अगर गाड़ी से चलबे तो वही चीज समझावत है। हमका हाईवे से यहाँ रोक के हमका अपने जान ला बाएं और दाहिने दोनों तरफ देखे का है, गाड़ी आवत है कि ना आई कहती से। अगर 100 मीटर की दूरी पे कहती है, अगर 100 मीटर दूरी पे एक यदि गाड़ी है, तो हमका अपने दाहिने होई के अमेठी जाए के है। गुरुजी, हम अमेठी का करे जाब? हमका त प्रतापगढ़ कचहरी में काम है, कचहरी जाब। चला ठीक है, फिर हमका अमेठी ना जाए के है, तो ओकर प्रतापगढ़ जाए के है, तो हमका देखे का है अपने दहिने अमेठी से कौनो गाड़ी एक से आवत है कि ना है, तो हमका आराम से अपने का बाएं ऐसे निकल ले का है प्रतापगढ़ के लिए। कि तो राय द गुरुजी, प्रतापगढ़ ना जाबे, अमेठी में चला जाते हैं, बुआ के घर है। तो तू ससुर के नाती नहीं के, एक दाएं कहा था कि अमेठी जा, प्रतापगढ़ जा, जब कहा थे प्रतापगढ़ जा, तो अमेठी जा, बुआ घर है। तोका हम का समझे, ध्यान से समझा। तो हमका हियाँ चीज बताए दे कि अब हियाँ का हमका फायदा होए वाला है। फायदा का हो, ध्यान समझा। अगर हियाँ हम देख के पार होत है, तब तो जान ले हमरे लिए जान ले ठीक है। कंचित अगर हम ऐसे हियाँ दड़दड़ात गाड़ी लेके ऐसे हिल जात ही, तो जौन सामने वाला गाड़िया लेके आए, सीधा हमका ही ओलार दे, तुरंत हियाँ का कथी 100 नंबर आए। गुरुजी, 100 नंबर ना आए, 108 नंबर आए। हाँ, हमका पता है, 100 नंबर ना आए तो 108 नंबर आवत है। 108 नंबर जब आए हमका तो सीधा लइ गए जिला अस्पताल। यही से कहत है गाड़ी कबो भी चलावा, 10 मिनट रुक के या 5 मिनट रुक के अपने दहिने बाएं बकायदे देख के तब गाड़ी हमका अपने रोड पार होए के है। लाइफ जिंदगी अगर जिए का है तो, अगर जिंदगी ना प्यारी है तो सीधा अपने घरे से बढ़िया काला चश्मा लगाई के, चौथा गेयर लगाई के, मोड़े गेयर ना कम करे का, सीधा दर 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 जाए के है। जहाँ प्रतापगढ़ जाए का है तो, अमेठी जाए का है तो सीधा लेके जा, कोनो दिक्कत ना है। सामने चाहे जौन ट्रक वाला है, चाहे जौन चार चक्का वाला है, सीधा ऐसे मारे, लमसम 8-10 फीट ऊपर उछबे। गुरुजी, अब छुट्टी करे, जुड़वानिया हमका भैंस छोड़े के है। हाँ, चला ठीक है, तो सबको छुट्टी है, अब गाड़ी ध्यान से देख देख चलावा जाए, ठीक है? गुरुजी, सब ठीक है, लेकिन जौन ई हाईवे से पतरका रोड निकला है, ई जैसे सरकारी नलका के टोटी पानी दे वाला। जा पी ले, पियास लाग होई तो। भाई जा, जाइए नहीं भाई, मारा गिराई के। ओका का होथे, कबो एक्सीडेंट होए ना तो फिर सरकारी नले याद आए, यो जा ध्यान दे है। ये जा, छुट्टी है सबको, जा भाग। जय गुरुजी। हाँ, जा। जय गुरुजी, पा लागी। बना है तो है, मंडोर बार है।